अरे दुलहिन, हाली हाली पूजवा कइ ल्या, चला अब्बे चूल्हो बारे के बा। हाँ, आज रात होइ गई बा, बहुत देर होइ गई आज खनवा पीनवा का। संझौतिन करत सब जनी अंधियार कइ दिहू, काव कहबई करे तोहरे सबका। अरे मम्मी, जब दीदी जी बैठ जाए तभी तो पूजा करूंगी। दीदी जी बैठ ही नहीं रही हैं, कैसे पूजा करूं? अरे जा भाभी, का बात करती है? तू तो मने बैठ पावत यहाँ, छू छैली है, तहार पार तीर होइगा तो तू बैठती नहीं यहाँ। हमका उठे बैठे में इतनी तकलीफ होती है, हर बतियन तू दीदिन के अड़ियर डारे रहा तू। दीदिन तुमका काल यहाँ जिया रखा। अरे दीदी जी, आप तो ना बस मेरे एक शब्द बोलने से ही छू जाती हैं, छू। पता नहीं क्यों आप इतना मेरे शब्द को लेकर छूती रहती हैं। इतना मत छुआ करिए दीदी जी, इतना मैं आपको गलत नहीं बोल रही हूँ, बैठने को ही तो कह रही हूँ। मैं भी बैठ जाऊँगी, मैं बैठ जाती, पर मैं ली हूँ माता जी को लड्डू चढ़ाने के लिए, इसलिए नहीं बैठ रही हूँ। आप भी बैठ जाइए, चलिए एक भजन वजन हो जाए कुछ, फिर उसके बाद चले हम लोग जल्दी जल्दी खाना बना लें। आज तुहिन बनउबू, यका हम कहि देत ही, समझ्यू कि ना? फलाने का नानी, रोजे हमार बिटिया जब से आई बा, वह चूल्हा बारत बा, वह रोज तहार करिहाँ पिरात रही। अउ आज तो एकदम रात कइ दिहू रात, सोची जो रात होइ जाए, तो फिर दीदी अउबे करिहैं, सबके भुखिया लागे, हाली हाल कुछ न कुछ कराइन लइहैं। ई ना कि जौन है, झुटपुट रहा, जबे चूल्हा बार दी, जानती है चार परानी के परिवार है, त खाना पीना बनत टेम लागत टेम। सौरी हम पार के हन, इतना दिन से हम बनैन खवाएन, अब एक ठो बिटिया आइ गए, वही हमेशा लखा करिहैं, लखा करिहैं, कहूँ मसलवा पीस दे, कहूँ कुछ कइ दे, कहूँ हेई लाए दे, बर्तनवा धोए दे। हमरे बहिनी के है गति, का हम करबै करी? हैं, करम फूटि गा जो धरती गिरी जबै। अच्छा अम्मा, रहै दिया, ज्यादा बोला ना जानू, तोहरे सब जनी पूजा करत के जौन है सास पतोह कुतुर कुतुर करे लागत है, हमरे रिस लागत है। बैठी यहाँ जौन है दिया बाती ले से, तो फिर जौन है बरबराती है सास पतोह। बैठ के पूजा करा। हाँ बहिनी, पूरे कहते, चला बहिनी कहिए। ओम जय हो, जय हो, जय हो, जय हो तुलसी मैया, जय हो तुलसी मैया। बनाए रहा सबके यही बात पुआत राखा महारानी, सबके गोदी कोरा भरे रहा महारानी, जे जहाँ रहे दिन दिन जुड़ाए। ये हमार मनोकामना है। हमरा बिटिया के सुख होइ जाए, यहू के माने जाने लागे, यहू के मन से दुआ इहे मांगत ही। और जौन है हमार पतोहिया खाना पीना बनावे लागे, रोज सवेरे उठे लागे, एके करिहैया मिटि जाए। इहे सब मांगत है माता महारानी, और का मांगी? और लक्ष्मी महारानी आपन कृपा बनाए रहा हमरे ऊपर कि जौन है दूध सूध आपन कुछ न कुछ भैंस वैंस पाले है, आपन बेच के गुजर बसर होइ जाए। और महारानी हमरे पतोहिया के बोले के बुद्धि दिया, जौन हर बतिये में जौन है टियस बोलत है टियस, जौने टियस ना बोले। अच्छा तो मम्मी जी, आप पूजा कर रही हैं कि मेरे लिए मानता मान रही हैं या मेरे को सब कुछ कह कह के सुना रही हैं? तो मैं भी आपसे कुछ कम नहीं हूँ, मैं भी अभी सुनाऊंगी ना, तो आप यहाँ से छोड़ के ना भाग ही जाओगी। सुनाओ रे भतार काटी, का होते सुनौबी, सुनाओ आते। अरे अम्मा, भाभी के मुँहे न लागा, तुहू वहाँ जौने मनई के मुँहे लागियो। कहिन जो साँपे के बिली में हाथ डावे तो कटबे करे, और ऊपर से कह दिए कि हम का तो खाए लिहिस ठेठरवा। जानत यह है वैसे जाना है आग बबूली है, इनके मुँहे लागा तू तुच्छे मनई के। नाही, नाही, आज ये कहे, बहुत ये कहवार लागी है ना, आज ये कहे, ए भतार काटो हमसे पैदा भया कि हम इनसे भय है। काल, काल के जौन है पिटुल्ली आई यहाँ हमरे ऊपर राज करे राज। ये भतरा काटो हमरे मूड़े बैठ के मुती है। ई ना कि जौन है पतवा हुए पतवा खानी रहे। हम तो मांगत जांचत हई भगवान भगवती से कि हमार बिटिये सुखी रहे, हमार पतोह सही रहे, सबका भगवान बल बुद्धि ज्ञान दिया, सब आगे बढ़े, कमाए खाए। तो ये जवन है भतरा काटो हमका कहती हैं कि बूढ़ा हमका बोली सुनावती हैं। कहिन काना रहे खुआं जाए, छिनार रहे टोंकी जाए, उहे हाल इनके है। का कही अम्मा, तुहू अपने आगे सुनतो नाही, जा लड़ा। हाँ, जौन है, संझा सुबेरे दोनों जून कुछ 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 लाग रहत है। यही से हमार हियाँ आवे के मन नाय कहत, लेकिन का करी, मूड़े काटे हमहू हियाँ आवे के पड़ा, बिना हियाँ का सहारा लेहे बितवे नाही करत। का करबे करी? हाँ, बिटिया के रहत बड़ी गति। नैहरे आवा नैहरे गति, ससुरे जा ससुरे गति, कहाँ चला जाए, जौन है, समझ में नाही आवत। हे तुलसी महारानी, देख लिया हमरे अम्मा का, हमरे भौजी का, दोनों जनी बुद्धि दिया, दोनों जनी आपस में हमेशा कुतुर कुतुर लड़ा थी, इनके दू जनी झगड़ा छुड़ावा महारानी, झगड़ा छुड़ावा। अच्छा दीदी जी, अब चुप रहिए, बहुत परपंच हो गया, इसीलिए मैं अकेले ही पूजा कर लेती हूँ, आप सबके साथ में नहीं बैठती हूँ। मैं आराम से शांति से बत्ती जला लेती हूँ शाम को, वो मुझे बहुत बढ़िया रहता है। आप दोनों आ जाती हैं ना, तो ऐसे ही होता है। हो देखा भौजी के, कहिन जेकरे वारिस बतलाओ, तोहरन डंडा डावत है। हम तो इनके वारिस बोलत ही, इनका दोनों जनी शांत करावत ही। हो देखा इनके हमरे भौजी के, राह नहीं के आँख बिगनाओ, ये हमका पलटती हैं। गयो अपनी ऐसी तैसी में। लड़ा मतलब नहीं है तो क्यों बीच बीच में हमेशा बोलती रहती हैं, फालतू की बातें करती रहती हैं? जब मैं कह रही हूँ कि मैं गाना गाने चल रही हूँ, आप लोग बैठिए सुनिए, तो आप लोग सुन ही नहीं रही हैं, बस अपना ही जो है झोंके जा रही हैं, झोंके जा रही हैं। अच्छा सुनाओ रे, सुनाओ, इतनी देर से तो कहत है तो सुनाओ, सुनाओ तो देखी तोरे कितना गुण है। तो सुनिए फिर मम्मी जी। प्रभु जी तुमको है मेरा प्रणाम, ऐसा पति मुझे दे भगवान। प्रभु जी तुमको है मेरा प्रणाम, ऐसा पति मुझे दे भगवान। रोज सवेरे चाय बनाई, चाय बना के मुझे पिलाई और कहे पियो पियो मेरी जान, ऐसा पति मुझे दे भगवान। अच्छा तो चंपा कली, यहमा तोहरो मतिया है, तबै पुरवौती नहीं है। अरे अम्मा, गनवा में कुछ धरा बा, पुरवाए लेहन तो का होई गई, याद रहा गनवा, हमहू का तो पुरवाए देहन। रहने दीजिए, आप लोग मत पुरवाइए, मैं अकेले ही गा लूंगी, मैं अकेले ही काफी हूँ। प्रभु जी तुमको है मेरा प्रणाम, ऐसा पति मुझे दे भगवान। सुबह सवेरे खाना बनाए, खाना बना कर मुझे खिलाए और कहे खाओ खाओ मेरी जान, ऐसा पति मुझे दे भगवान। प्रभु जी तुमको है मेरा प्रणाम, ऐसा पति मुझे दे भगवान। रोज शाम को बाजार ले जाए, बाजार ले जाके सिनेमा दिखाए और कहे देखो देखो मेरी जान, ऐसा पति मुझे दे भगवान। प्रभु जी तुमको है मेरा प्रणाम, ऐसा पति मुझे दे भगवान। 1 तारीख को तनख्वाह लाए, तनख्वाह ला कर मुझे थमाए और कहे शौक करो मेरी जान, ऐसा पति मुझे दे भगवान। प्रभु जी तुमको है मेरा प्रणाम, ऐसा पति मुझे दे भगवान। रोज रात को सेज बिछाए, सेज बिछा कर पैर दबाए और कहे सो जा सो जा मेरी जान, ऐसा पति मुझे दे भगवान। प्रभु जी तुमको है मेरा प्रणाम, ऐसा पति मुझे दे भगवान। प्रभु जी तुमको है मेरा प्रणाम, खूसट भाभी दे भगवान। प्रभु जी तुमको है मेरा प्रणाम, नारद बहुरिया दे भगवान। अच्छा तो मम्मी जी, आप लोग मेरे गाने का टक्कर दे रही हैं, लेकिन टक्कर नहीं दे पाएंगी, समझ गई ना? अरे, आप लोग डाल डाल, तो मैं पत्ते पत्ते पे उड़ती फिरती हूँ, तितली हूँ मैं मम्मी जी, तितली हूँ, मुझे नहीं पकड़ पाएंगी आप लोग। अरे हाँ भतार काटो, काहे तू हमका पैदा किहे रहू ना, जौन तू पूरे गनवा क टक्कर देहू ना, हम तुका एक्के लाइनिया म दे देहन। पढ़े लिखे हुआ ना तो समझ जा, समझ, समझू? अकिल में पाथर पानी परा हुए तो जान लिया कि फिर तू तुच्छिन है, तुच्छिन। के लागे तोहरे में है, नहीं त। देखत आ भैया बहिनी, अरे, यही मेर के हमार पतोहिया हमका मिली बाई है, जान लिया भैया, जब से मिली है, जब से गौनी उतरी है, हमका भूज खाती हैं, भूज। कहियौ नाय न भैया, शाम कुल अक्कौ हफ्ता है हमका रोटी बने के परसे हुए। एक ठो गदेला इनके का होई के बाटे, जान लिया हमेशा कहिहैं केहू गदहरा पकड़े तो टहल करी, केहू गदहरा पकड़े टहल करी। हमरे सबके भैया जवन है, अखैया के बिंद गदहरा होई गए है, लद्दी के लद्दा, बद्दी के बद्दा, वही में चिन्ना पट्टा सब, और सब भैया वही में पलि गए, कौनो के चड्ढी ना, तो कौनो के बनियान ना, कौनो के बनियान, तो कौनो के चड्ढी ना। भैया वही सरसों के तेले कजरे में जौन है लगाए के मुँह चिकनाए दिन जात रहा है। आ गदहरा खेलत रहे है, दिन भर आलू भूज भूज खात रहे, बैर खात रहे, गंजी खात रहे, गन्ना चूसत रहे भैया। अब आजकल के गदहरे चाकलेट, टाफी तो हगीज पहिनाए दिया, भगीज पहिनाए दिया। जतने भैया चिकन फूसी वतने बीमारी है, नहीं तो वैसे जौन है बिटिया न होई गए हैं। एक ठौरे में भैया इनके सबके बदरी जात बदरी। अरे अम्मा, तू तो मारी आज भौजी धोए डायू धोए। का भैया बहिनी, अरे हमार भौजी ओजी सब सोचिहैं कि गजब आज जवन है, मटका जिज्जी पगलाए गए हैं, पगलाए। पतोहिया बुराई बुराई करे जाती हैं। कवन एहमा बुराई भैया? एहमा कौनो बुराई है ना, जैसे हमार पतोहिया है वैसे हम बतावत ही, जाने। तो भैया आज के वीडियो यहीं तक रहा। वीडियो पसंद आवा हो, वीडियो को लाइक, शेयर और चैनल को सब्सक्राइब कर दिया जाए अगर हमारे चैनल पर पहली बार आवा हो तो। अब वीडियो ना पसंद आवा हो ना, वीडियो ना ज्यादा से ज्यादा अपने रिश्ते और नातेदारी में खूब शेयर कर दिया करा भैया, जाने, ठीक है ना। वीडियो ना बनावे में बड़ी मेहनत लागत भैया, शेयर कर दिया करा। हमहू अपन लड़का बच्चा छोड़ के भैया तो वीडियो बनाई थे आप सबके खातिर, आप सबके मनोरंजन करा पाई, जाने। तो ठीक है भैया, इतना जौन है सहयोग सपोर्ट, अपन दुलार प्यार बनाए रह जावा। तो ऐसे मोटका जिज्जी आप सबका मनोरंजन करावत जइहैं और मोटका जिज्जी ऐसे जौन है अपन जिंदगानी जी लइहैं, जाने भैया। तो चला ठीक है भैया, राम राम। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो कैसा लगा? अच्छा लगा होगा तो कमेंट करके जरूर बताइएगा। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और ऐसे ही देखते रहिए चंपा कली को। तो चंपा कली आज झगड़ा छुड़ाने में लगी थी अपनी अम्मा और भौजाई का, और चंपा कली खुद ही बीच बीच में पिट जाती है, क्योंकि मायके में आके रह रही हूँ। आप लोग समझ सकते हैं कि इस समय मैं जो है किस पोजीशन से जूझ रही हूँ, तो आप लोगों को पता है। तो मैं, एक हमारे भैया जी हैं, बोले हैं भाई कि चंपा कली का पार्ट जल्दी से लेकर आओ। तो मुझे जो है भाई खेद है कि मैं उनको अच्छा सा पार्ट नहीं दे पा रही हूँ, लेकिन मेरी पूरी कोशिश